केस, लेकिन अब देखत है, अबहीं तू हमका का कुछ ज्यादा ही नीक लागत है। रुका, तोहका बतावत ही हम, रुका। लागत है इतना बता, दुखान बहुत है। अरे का, अरे का? जा भैया। ए भैया रुका, भैया रुका। का रुकी भैया? ले का पता तार पेटवा एकदम सही होइ जाए बतिये सुने के बाद हमार। ई ऐंठत है। अरे रुकबे यार, ऐंठत है। हम और करा ले, तीन ठो होइ जाए, तब तो करोड़पति बन जाबे हो 2 महीने। नाहीं यार, बहुत ज्यादा जीवन बीमा ना करावे के। एक जने हमरे यहाँ पता ना कहाँ घूमत रहत हिन, कौनो काम करे के इनका ना कहा हिन, चूल्हा फूकत फूकत देखत है मुँह करिया हो जाता है एकदम, पता ना कहाँ घूमत है ये। आवे दे, इनका बताई आज। मेकअप का सामान हमारे सब खतम होइ गया है। इनका कहत ही कब से, सुनत ना है ना, जो नाटे आवे यहाँ तो इनका झाड़ुए उठाए, झाड़ुए झाड़ुए बताउब इनका हम। आज इनका झाड़ुए से मेहमानी करब, आवे आज। का हो, खाना ना है? ले आओ, खाई तो। खाना तो ना है, जरे चूल्हा का आग है, दे दी हुए खाई ले। अरे, के मतलब गरमाए के बोलती है, हम खाना मांगत ही, कहत हिया जरी चूल्हा का आग है। का ना गरमाई, आज कई दिन से तोसे सामान मंगावत ही, लावत नहीं बाटे, हाँ? अरे, कौन सामान आ तोहरे चुक गा है, बताओ? लिपस्टिक विपस्टिक ना, ना, कुछ ना, ना क्रीम उरीम। देखत है, चूल्हा फूकत फूकत मुँह करिया होइ गया बा एकदम हमार। अरे, ले आवा तू, पहले खनवा दे हमका, लिपस्टिक तहार आई जे, काहे टेंशन लेती है तू? पहले जा लेत आवा। अरे, पहले खाई ना, तहार लिपस्टिक लेता ही। जा लेत आवा पहले। अरे, खड़ा रहा, पैसे लेत आती, दे देती, जा लेत आवा। अरे रुकबू ता, तू तो हलबुलानी है, गजब के मेहरारू है। हम ये देखत या जरा भूखा आवत है, भुखान है, तू लिपस्टिक तोका लगी है। ले आवा, अच्छा ठीक है, ले आवा, ले आई, लावा। जवन जमाना आई है भैया, इनका अपने लिपस्टिक के लागी है। है ना, ला, जल्दी से लेके आवा। का का लावे के है? Lipstick, cream. Cream मतलब? पाउडर लेत आया। अरे क्रीम का करबू, इतना गोरान ऐसे नहीं है, का करबू क्रीम? जा लेके आज बताई का करबे, लगाउब और का करब। लागत है बिजली और गिरवैया है कतो। हाँ। चला ठीक है, जाती लेके आई फिर, हैं? जा। अरे यार, तो बहुत ज्यादा हुई है। कहाँ गऊ? सुनती है? अरे सुनबू? का बाटे? अरे निकल आई गया? हाँ, आई गए। लाए सामान हमार? अरे तू तो देखे में कैसे इतना, आज तो एकदम जमाए बाटू, एकदम मस्त लागत है। तोहका देखे के बाद ना, ते जियरा हमार हरियर होइ जात है। वो तो हम जानता है, हम तो खूबसूरत है। ये जौन मंगाए रहे, लाया सामानवा हमार? इहे जान ला ना, जब तू बोलत हो ना, जैसे कोयलिये कुहुकत ही, वैसे तहार अवजिया हमरे जियरा में चीरत कहीं जात है, इतना नीक लागत है। हाँ। मना हरियर होइ जात है। वो तो हइये है, बोले तो हइये नीक, नीक बोलबो करे नीक हइये, वही सामानवा जौन मंगाए रहे तोसी। अब ये जान ला ना, गाँव तोहरे जैसा कौनो मेहरारू ना है, जितना तू हमका नीक लागत हो। ये समझ ले। हाँ, तो नीक तो हइये है, तो नीक न लागब? तो हम कहाँ कहत ही तू नीक न लगबू? हमहू तो ये कहत ही तू बहुत नीक लागत हो हमका। तो तू पी के आया है, एकरे मतलब? अरे नाही, हम काहे पियब भाई? हाँ। ना, ना, हम पी के ना आया ही। पी के आया है, लागत है, सामानवा हमार ना लाया। केस, लेकिन अब देखत है, अबहीं तू हमका का कुछ ज्यादा ही नीक लागत है। रुका, तोहका बतावत ही हम, रुका। लागत है इतना बखान दे ही, हमरे खातिर कुछ लावे गए है का? दुखान बहुत है। अरे का, काहे इतना? तोहका 10,000 के नाते सामान मंगाए, लाया नाही सामान, पी के आया है, चौक के हियाँ आया है तू। अरे दरअसल तो हमार मूड खराब रहा, हम कहे पी ले, इब न पी ले, मूड हमार सही होइ गया। तो हमार सामानवा का करे? अब ओके दारू पी गए हम, पी गए दारू, जा। आवा, तोहका बताई, 100 रुपया इतना उठा से मिला रहा, ले गए, चौक लेन, चौक के आन, आवा घरे, आज तोहका बताई, आवा। अउबे तो, आवा तो आज तोहका बताई घरे, 100 रुपया बड़े मेहनत से मिला रहा हमका। केउ है घरा में? हाँ अरे भैया। अरे भौजी, तनी बहरवा निकरा तो। हाँ भैया, के है तू? तोहका चिन्हत ना न भैया हम। अरे भौजी, दरअसल जानती है, हम LIC agent आही। हाँ। LIC करी, जीवन बीमा। हाँ। तो करवावे का है कि नाहीं? जीवन बीमा? हाँ, जीवन बीमा। का है एमा? अरे, ये जान ला तोहका कि जौन आटे महीने में 12,000 देक पड़े। हाँ। और तोहका 20-25 साल बाद 30 लाख रुपये मिले। ई कैसे है, तई समझावा हमका तो भैया। ई जान ला, ई जैसे कारणवश कोनो, अब जैसे तोरे आदमी के नाम से बीमा करावत ही अपने, हाँ। जैसे कोनो कारणवश, मतलब जैसे कोनो हादसा होइ गया या कुछ होइ गया, हाँ। तो मतलब उनके जान चली गई, तोहका फिर मतलब उ जौन बीमा कराए रहबू, हाँ। उ तोहका मिले पैसा सब। अच्छा। हाँ, ये जान ला तोहका हर साल 12,000 रुपये जमा करे के पड़े। और ये जान ला कि 20 साल बाद तोहका 25 लाख रुपये मिले। अच्छा, ठीक है, फिर कइ दे भैया। हाँ, तो कइ देते भौजी, नमो बताइ देता हूँ। अपने आदमी का? हाँ, हाँ। सुरेंद्र नाम है। सुरेंद्र। और का कहते हैं, चला, आपन नमो बताइ दें। हमार नाम रूपा है भैया। अच्छा, रूपा। हाँ। चला, ठीक है, फिर अगले महीना हम आउब किस्त लइ जाए। ठीक है। हाँ, ठीक है, चलते, नमस्ते। नमस्ते भैया। आइ गया? हाँ, आए तो गए। कहाँ गए रहे? अरे, कहाँ गए रहे, गए रहे, घूमे टहरे गए रहे। कैसे बड़ी देर में आया? अरे, चला गए, ऐसे बाजारी तरफ निकल गए, ऐसे देर होई है। तब का निकरा, अबहीं ना आवत हा? हाँ, आवत तो अबहीं नहीं। अच्छा। का करत रहू घरा में? कुछ ना, ऐसे बैठी रहे घरे में। अरे, ऐसे कैसे बैठी रहू? आ घरे में काम नाहीं बा का? हाँ, काम वाम तो रहबे करथे का। ला पानी पी ला। केस हो, केस पानी उनी पियावत है, कोनो बात यह है का? के साथ मजाक यह? अबे तो वहीं झाड़ू लेके दौड़ावत रहू। काव करी, तोका मार दे रहे ना, बहुत पछतात रहे। और कैसे तू पछतात रहू? मार दे रहे, पछतावा होत रहा, गुस्सा लाग रहा, मूड खराब रहा, मार दे। तो तोहरो मूड खराब होत है? तोसे सामान मंगा रहे, ना लाया। अरे तो का करिए, पिए के मन कहत रहा, पी ले। अच्छा। एक काम करा, पनिया पी ला। हाँ। 100 रुपये दे देते हैं, जा पी ला और खूब पिया। केस हो, आज कैसे मजाक किया तू? दारू पिए के पैसे दे दिया, उस पी के आई तो गरियावा थू, मारा थू। ये सहा ना। हाँ। दारू पीबा, हाँ। तो तहार किडनी, गुर्दा, लेबर जितना है सब खराब हो जाए। केस तो हमका मारे के लखले है का? और का? अरे तू हमका मारे के लखले है का? हाँ। का अब कोनो बात यह है का? दरअसल है ना, आज आ रहे न था LIC वाले। हाँ, तब का भा? उन हमका फायदा बताए हैं। केस फायदा? पांच फायदा बताए हैं। ई भी ना तोका रोज पैसा दे, पीबे, खाबे, जल्दी टे हो जाबे, हमका 20 लाख रुपया मिल जाए। कस रे, त हमका मारे के लखले है, हाँ? और का? अच्छा, अबहीं हमरे समझ में आया, तब है तो तू आज हमका धधानी नहीं है। हाँ। पानी लाके दे दिया और कबो दिहू पानी तू हमका? पैसा देत है, जा पिया खा, खूब ऐश करा। हाँ, तो फिर जात ही आज पी के अउबो करब, जौन तू चाहत हिया उहे ना होए। हाँ, जा पी के आवा। हाँ, तो आज ठिकाबो ना करे। जा। हाँ भैया। अरे राम हो, का जनी काव खा लीन यार काल। आज हमारे हाउब जाब हो गया। ए भैया रुका, भैया रुका। का रुकी भैया? कहत ही हम LIC agent है, LIC करी थी, आप जीवन बीमा करावे, करई हैं? अरे हियाँ पहले पेटे के जीवन बीमा कराई, निकली जात है सब। अरे रुकबे यार भैया, भगा पहले सुनबे न बतिया, पेटो तो खराब है। पानी चुक गा है भैया, फिर लावे पड़े यार, पहले ला ली पानी तो। अरे पहले बतिया सुन ले, का पता ता पेटो एकदम सही हो जाए बतिया सुने के बाद में। ऐंठत है। अरे रुकबे यार, ऐंठत है, हम कहत ही और अपने नाम के जीवन बीमा करा ले, पेट पिराता है, का पता राती बिरात में टपक जाता, तोरे घरे वाले ढेर फायदा मिले है मा। ना तो ये काम घर वाले के फायदा भी हम ना कराई थे। अरे रुका, तोहरे न फायदा भी ना बता देते ही। अरे यार, पहले लाग गया पेटे, मौका ना देखबे, तू तो फायदा दिखावत है। अबे खेते बारी में घरे चला हूँ कराउब ना। अरे तू ही खेतवा में यार भैया, इतना टाइम ना है ना, अबे दो तीन जने फोन के रहे, उन्हों करे जाए क्या? यार खेतवा में पैसा ना ले वही तो। अरे नमो लिखा दे, हम आए के बाद कर लेब ना। अरे काहे ऐठत बैठत, आराम से खड़ा रहा यार। पनिया लेते भाना निकल जाए। अरे पनिया रुका तो हम बतावत है, एकर फायदवा सुनबे कि नहीं? अरे फायदवा हमका LIC में पता बा, हम कोनो नया न वही। अरे नया स्कीम मिली है, जानता है, हेमा लगभग तू हमका लागत 20-25 साल में करोड़पति बन जाइए ना हो। आराम से। ऐसा करे, घरे आओ, हमरे मलकिन यहाँ, वहीं फिर बात होए। अरे रुकबे, अब जाके बता दे मलकिन के, इतना टाइम ना है ना हमरे लगी। हाँ तो जाके बता देता ही ना। जान ले, एक साल में तोका 12,000 रुपये जमा करे के पड़े और तोहका 20 साल बाद 25 लाख रुपया मिली। पहले हम तो कहत ही, और बहुत फायदे में रहबे। अगर बीच में तोहका कुछ होता है, जैसे पेट ता झरते है, हाँ, कह दे, फिर कह दे। मेहरारू तोरे फायदा मिल जाए। कह दे, भर दे फार्म। भर दे, नमो बताइ दे। अनुपम वर्मा। ठीक है, अनुपम वर्मा। और अपने वाइफ का कराउबे? हाँ। उन्हों नाम बताइ दे। अरे यार, उनका वारिस कराब, उनके नाम ना कराउब, एक्कठ कराउब हम। अच्छा, चला ठीक है। ना, मेहरारू लेके भाग जाती, देखा था यहाँ पाकिस्तान से भाग गया होत, यहाँ इंडिया में ले पता लाग मेहरारू में भाग के पाकिस्तान तो। ये तो बात तो सही है। चला ठीक है, अगले महीना आज किस्त लइ जाबे। और ठीक है, मोबाइल नंबर बताइ दे, जाई हम। ओ, मोबाइल नंबर लिख ले यार। चला ठीक है। राधा, एड्रेसवा तो बाटे हमरे लगे, हम आई। किस्तिया का पहले तू ही जमा कर दे, हाँ भाई, पैसा ना आया, स्कूल के सब गदेलक दे दी, नहीं नाम लिखाई। चला ठीक है, अगले महीना अब तो मिलब। अरे दैया रे। हे यार, एक जने गाड़ी लेके, ए भैया रुका। का बा हो? ओ, कहते भैया जीवन बीमा कराउबे? पहले ही बताओ, तोहार से जीवन बीमा भा है? हाँ भैया, हमार बीमा भा है। हाँ, तो शुक्र मनावा, ब्रेक मार लीन ना भाई, एकर लाभ पाई जाते आराम से। हम भैया, तोहका पता है का एकरे सब बारे में? सब पता बा। अच्छा, हमका आप पढ़ा लिखा लागत है, हमका लागत है आप जरूर करइहे LIC। तो स्कीमिया कैसे है, समझौबे? ये है, साल में तोहका 12,000 जमा करे के पड़े। हाँ। और तोहका 20 साल बाद 25 लाख रुपया मिले। अच्छा। हाँ, अगर आप इच्छुक हो तो एका करा सकते हैं, बहुत बढ़िया ऑफर है आपके ताई। बस ये इतना ऑफर है? हाँ, केवल आपके ताई है और सबका कमे में बताए ही। अच्छा, ये बताओ, 20 साल में कितना लाख बताया? 25। 25 लाख। हाँ। एक काम करा भैया। का? हमका 25 लाख दे दे पहले। हाँ। और वही कराई ली बीमा, धीरे धीरे वही से भरत रहबे और 20 साल बाद अपने आप खत्म होइए। इस तरह ना होत भैया, पहले तोहका जमा करे के पड़े, जैसे कोनो हादसा उदसा हो जाता है या कुछ हो जाता है कोनो कारणवश, हाँ। तब तोहका मिले, नाहीं समय पूरा होए के बाद तोहका 25 लाख इकट्ठे मिल जाए। तो इस तरह तो यार ये स्कीम वाली दो ठी हम कराए। कब भैया, केहू और कराए ला, तीन ठो हो जाए, तब तो करोड़पति बन जाबे हो 2 महीने। नाहीं यार, बहुत ज्यादा जीवन बीमा ना करावे के चाही, जानता है? जीवन के पता ही नहीं, यहाँ बीमे कराए बैठे रहा। हाँ, तो यही ताई तो जीवन का ना पता, यही ताई तो तोहार फायदो तो होता है। ना भैया, हमका फायदा ना चाहिए। जा।